कहो भैया, आज के टाइम में अगर लक्ष्मण जी होते और सुपंखा के नाक काटे होते तो कितनी धारा लागत उनके ऊपर। बात तो सही कहता, लेकिन ई बतावा, आजकल तो सुपंखा खुदे नाक कटाए टहरत यहाँ, का करे के लक्ष्मण जी, का करे का हो क्या है? कैसे? ए कान्हा, 20 लीटर पेंट हमारे घरे भेजवा दे। आ कितना पैसा बा बतावा ओका। डाल दे रे तोरे खाता, हम जाते रील बनवा, हमको होती है देर। बैठा भौजी, आवत ही। देखा, एक सुपनखा एहू ही। हमरे गांव कहीं यूट्यूबर, सभ्य समाज के मुँहे जैसे कुबर, समझे? समझे। जौन जौन रील बनवत ही ना, कभी लहंगा उठा दिया, कभी बोड़री दिखा दिया, रुपया के लिए क्या क्या नहीं किया। आ इनके बिटिया बेटवा जब बियाहे लायक होइ, जब छोट छोट होइहैं। अबे तो भाई ये खुदे मदमस्त हाथी भए यहाँ। जब मैरिज हॉल में लेके जइहैं, पैसा वाली है ये यहाँ, तो बड़ी स्क्रीन पर जे इनके चले रील, तो सारा गराती बराती, "ए हो, दुल्हा के माई बोड़री दिखावत है, दुल्हा के माई लहंगा उठावत है।" बात तो सही कहा। हैं? अब बतावा, हुआँ दुल्हा दुल्हन रहे, जे इनके महतारी, बिटिया बेटवा जे रहे, उस शर्म के मारा इज्जतदार रहे, और नहीं कि नहीं रहे, तो कोनो फर्क नहीं, नहीं तो रुपये के लिए अपने स्तर से बिगाड़ी दे हैं। देखे इनके रील भाई, बहुत अश्लील रहत है। तो बाकी दुनिया में का बतावा, आज को पढ़े लिखे या तो पढ़े लिखे ना होइए कि जौने देश मा, जाति मा, धर्म मा, आचार, व्यवहार, संस्कार, शिक्षा, हैं? जहाँ जन्म ले, वही जगह बलिदान हुई जाए। सही कहे। ये भारतवर्ष के नारी ही नाक कटावत यहाँ। नाक कटाए ले आओ, नाक भले दिखा दिया, बाकी नाक कटी नहीं है। इनका बड़े लक्ष्मण जी का जरूरत है आवे के? ए कान्हा, पेंटवा देबे कि हम इज्जत नीलाम करे आए? इज्जत तो खुदे नीलाम कहे बाटू, इज्जतदार की इज्जत नहीं नीलाम होत। देखा गली गली, और कमेंट देखा कितना बढ़िया बढ़िया आवत है।